पुलिस के लगे फोन लगाए कुछ उछार ना पउब्या हमार। देखी त कौन पुलिस आवत है। आवत बा भाई, बताए कौन पुलिस आवत बा। हटा। लकड़ी ला लग जाए बे यार। अरे यार, नहीं यार। एक जने हमार सरऊ भाई हैं, जब काम पड़ गया त घरे त भाग जइहें बम्बई, और हियाँ हम कटवावत हम अही, और ओकरे बाद पल्ला हम चिरवाउब, पैसा हम खर्चा करब। कल के दिन आए जइहें त कहिहें, "भैया बस लकड़िया हमइन के चाही, पल्ला उल्ला हमइन के सब दे।" अंधेर करे हैं सारे घरे वाले हमरे। का हो खान भाई जी, कब आए बम्बई से? आज आए भैया सबेरवा। और बतावा, का हाल चाल है? ठीक है हो। और हो बतावा, हमरे बड़का भैया का हाल है? यार, तोहरे भैया ठीक ठाक हैं, बस पिछोरा ला पेड़वा कटवावत हैं। कौन पेड़वा? कौन सा पिछोरवा रहन घरा के यार? काहे यार, ओका कटवा देता है? हमका का पता। यार, मतलब हम 4 दिन खातिर बम्बई चला गए, मारता है पेड़ ओड़ सब कटवा देता है। अच्छा ठीक है हो, जा तू अपने घरे, हम जाते ही मिल के आए, ठीक है? ठीक है भाई करन, महूँ चलते घरे, बहुत काम बाटे, तू जा भाई से तनी मिल लेवा। हाँ ठीक है, जा तू यार, अबे हम जाते ही मिल के आई। ठीक है भैया। कहो इनके इतनी मजाल, हम 4 दिन बरे बम्बई चला गए, उन पेड़ कटाए लेन बिना हमसे पूछे। कहो इनके इतनी मजाल कि 4 दिन बरे हम बम्बई चला गए तो ये पेड़ रुख कटाए लेंगे। जितनी लकड़ी है हमका सब आरा मशीन पे लइ जाए के पड़े, तबे पल्ला चीरे उ। कहो भाईकरा, पहले लकड़ी रखा। काहे के रखी हो? रखत बतावा दइया। कहो भाईकरा, ता इतनी मजाल कि हम 4 दिन बरे बम्बई का चला गए, तू पेड़ कटवाए ले है, और कल के दिन हम ना रहब, तो इसे जमीनियो बेच देबे। सबसे पहिले तो बड़वार भाई के सम्मान करे सीखा। आज हम पेड़ कटवाई तो बहुत मजबूरी में कटवाई ही, काहे कि महतारी बाप का हम खियावत ही, राशन पानी हम लावत ही, 11 ठी लड़किया हमरे बाटे, उनका के खियाए? तो भैया हमरे पास पैसा कौड़ी के व्यवस्था ना रहा है, तो हम पेड़ कटवाए ही, अब बहुत मजबूरी में पेड़ कटवाए ही। कहो भैया, ई बतावा, ताय हम सम्मान नाहीं करी? आज तक सम्मान करत तो चला आवत है, ये यार सम्मान कर फायदा उठाए ले है तू, आज बिना पूछे हमसे पेड़ ओड़ कटाए ले है। अब हियाँ ना रहब तो ये जमीनियो बेच देबे। आ तोका का जरूरत यह 11 लड़कियाँ पैदा करे का है? भैया, हमरे 11 लड़कियाँ, ओसी तोका का तकलीफ बाटे? खियावत पहिरावत हम बाटे। देखा भैया, हमका तकलीफ ना बा, चाहे तू 11 लड़कियाँ पैदा करा, चाहे 11 दूनी 22 लड़कियाँ पैदा करा, लेकिन ओका खियाऊ पहिनाऊ चाही। जानते आजकल कितनी महंगाई बाटे। देखा भैया, पेड़ हम बहुत मजबूरी में कटवाए, काहे से कि हमरे 11 लड़कियाँ, उनके परवरिश करे में हमका बहुत तकलीफ होत रहा। ठंडी आइ गया बाटे, पैरा बिछाए बिछाए सोवत रहे, हमसे देख नाय जात रहा। हम कहे पेड़ कटवाए देते ही तो तख्ता बन जाए, तो लड़कन हमार तख्ता पे सोइहैं। यार भैया, ता हर दां की ये नाटक हो गया। अगली बार एक पेड़ कटवाए दे ऐसने, यो पेड़ कटवाए दे। कहा ता का कहते हैं लड़कियन के ओलरे बैठे के, तो हमें लगे एक दां फोन करे होता, हम पैसा न भेज दे, तख्ता उख्ता खरीद लेते। देख भैया, लकड़ी अब कट गया बाटे, अभी जुड़े ना, ठीक है ना? हम जानते भैया जुड़े ना, लेकिन अभी हमन हमहू के हिस्सा चाहिए। कहो हे, तोका कौने बात के हिस्सा हम देई? लकड़ी हम कटवाई, लेबर क मजदूरी हम दीने ढोवई के, तू कहता हमका हिस्सा चाही? कितना लगा दी ना, तू बहुत चिल्लाता है। बताओ, हम तोका पैसा दी, हमका हिस्सा दे। कहो, हमका तू ही बतावा, जौन बम्बई में बाबू 10 कमरा बनवाए हैं, ओका भाड़ा तू लेता ओमन, त हमका हिस्सा कौन आए दिया है? आ जौन तू ये 20 बीघा गौनम बाटे, एका जोतत बोवत आ, बेचत आ, त एका हम ना मांगत ही हिस्सा। अरे ठीक है, जिन मांगा, हम देब ना हिस्सा को। काहे ना देबे? पैसा हम एक खर्चा, लकड़ी न जा देब हम। पैसा हम लगाई भैया, चाहे तू मारपीट हमसे कैले, चाहे फौजदारी कैले, आ चाहे जेका पुलिस कमिश्नर के बुलाइला, लकड़ी हम एक ना देब। या बिना या घरे के बड़कवा भाई हम ही, जौन हम चाहब उहे होई। बड़कवा है त ना तू अपन मनमानी काम करबे, जौन ना तौन करबे। रुका, हम तोसी लड़ाई झगड़ा ना करब, रुका, हम पुलिस खुदे बुलावत ही। हाँ दरोगा साहब। चाहे तू पुलिस के बुलाइला, चाहे जेका बुलाइला, देखी त हम आके का उचार लेत है। फैसला हम करब कि पुलिस करे आई के? ई घरे के मैटर आटे। हाँ दरोगा साहब, अरे कुछ नहीं, बस हमार दुई भाई थोड़ा मैटर है घरे के, चला आइए आप बस। हाँ ठीक है, पता लिख ले, ग्राम सरायअली, पोस्ट कांपा, जिला प्रतापगढ़। ठीक है, ठीक है, आवा जल्दी। पुलिस के लगे फोन लगाए कुछ उछार ना पउब्या हमार। देखी त कौन पुलिस आवत है। आवत बा भाई, बताए कौन पुलिस आवत बा। हटा। लकड़ी ला लग जाए बे यार। अरे यार, नहीं यार। पैसा हम खर्चा या नहीं, नहीं, दरोगा साहब। अबे तन्ने कितनी किचाइन करे रहे, का मैटर आए? अरे दरोगा साहब, किचाइन हम नाय करे, किचाइन ये करे हैं जब से बम्बई से आए हैं। नहीं दरोगा साहब, किचाइन हम नाय करते, ये हमारा बड़ा भाई है, हम 4 दिन खातिर चला गए बम्बई और ये पेड़ कटा ले ना, अभी हिस्सा मांगा थे, ते मन देत ना है हमका। बात तो सही करता, तबे काहे ना देता है? देखा दरोगा साहब, बम्बई में बाबू हमरे 10 कमरा बनवाए हैं, ओकर भाड़ा दूनो परानी अकेले लेत हैं, ओमन से हमका एको रुपये के हिस्सा दीन है। आज हम पेड़ कटवाए दीन है गाँव में, तो ओकर हिस्सा मांगे बिना चला आया बम्बई से। का यार, बतिये तेनहु सही कहत हैं। यार दरोगा साहब, तू बात ना समझत है। इहाँ के जो 20 बीघा बाटे, ओका त नहीं जोतत बोवत है, सब ओमन जितना चीज उगत है, सब ओका बेचत है। हम तो ओमन ना मांगत है हिस्सा। अच्छा। अच्छा, तू बताओ, का चाहत है? हम ई चाहत ही दरोगा साहब कि हमका लकड़ी आधा मिले बस। तोका आधी लकड़ी चाहिए ना? हाँ। चला, ठीक है। अच्छा बतावा दरोगा साहब, हमका ई कि का उनसे घुसुर पुसुर बतलाता, हमहू कुछ जानकारी होके चाही ना एकरे बारे में। दरोगा साहब, कुछ लेन देन कई के ऐसा कुछ कह दे कि लकड़िया पूरी हमार हुई जाए। चला ठीक है, कोशिश करते, ठीक? हाँ, ठीक है। देबे इनका पूरा लकड़ी। सारे 20 बीघा उनका जोतत बोवत आ, ओमन से हिस्सा ना मांगे ने, तो इन्हें लकड़ी ले लेता पूरा। अरे दरोगा साहब, गरीब आदमी, हमरे 11 ठी लड़कियां बाटेन, उनका खियावत पहिनावत है, लकड़ी कटवाई त का तख्ता बनवावे बिना दरोगा साहब।